अरे दादा हो, अरे बपई हो, इतना जोर घाम बा कि हम एकदम ओराई गएन। हाय राम हो। आई रहिन बहिनी पिपरमिंट निरावे, हम कहेन कि ला थोड़ी छाए ले। अब जा। तबीयतियो ठीक नहीं ना, आई जरे जाई घाम, एकदम चिनगी परती बाय, हाँ नहीं तो। खैर, पेड़वा के नीचे बैरिया लागत ही बाय। हाँ, ढुरकत ही बाय ऐसन। बहुत तेज तो नहीं, लेकिन ठीक है बाय। कई रोज होइ गए ललका दखिनहा से नहीं बात भय, न मिलही नहीं भतार काटे। अबे बस होत है तो जिची जिची करे रही है, लेकिन 4-5 दिन होइ गए, केहू देखानी नहीं। लाओ देखी फोन करी, कहाँ है ना। हेलो, हाँ बड़की जीजी। अरे बहिनी, कहाँ रही हो? घंटा भर से फोन नहीं उठावत है हो, कहाँ है हो? हे बड़की जीजी, कपड़ा धोत रहेन, हे घर में आएन तो फोनो बाजत रहा तो उठाएन तो देखेन तहार फोन। यही घर ही नहीं जीजी, बतावा। अरे हम कहेन कि यही पुरुब के बगिया में बैठी है ना, आवतू नहीं यही। वैसे दखिनहा के कह दिया कि चली आवे, दोनों जनी आवा, बैठा जाए, कुछ मन मनसाइन हुए भाई, बतियावा जाए। हाँ ठीक है जीजी, काहे ना आउब। कपड़ा उपड़ा धोए ले हैं, वैसे अब कौनो विशेष काम नहीं ना, लेकिन दखिनहा तो गए रही नइहरे। अरे आइ गए हैं ने, ललुआ कलिहा कहत रहा है। ठीक है बड़की जीजी, अब्बे आइत हैं दोनों जनी। ठीक है, जल्दी आवा है। और सुना, वैसे पानी ले आऊ बहिनी एक बोतल। ठीक है जीजी, ले आउब। हाँ, बहिन के जाए के हमरे चेहरा पे हरियरी आई है, हाँ। भतार काटिन चाहे जितना लड़े झगड़े दिन, लेकिन जो नहीं इनके बिना जीव नाई लागत हमार। हमका पता बा भैया, तोहरे सबके जीव नाई लागत, काहे से कि मिर्च मसाला मिलावे वाली नहीं सब है इन्हें। हाँ। गोड़ धरी हमार जिज्जी। हे दखिनहा, आइ गए बहिनी, आइ गए। खुश रहा बहिनी, खुश रहा, भगवान भगवती माई तोका बनाए रहे। लिया जिज्जी, तो एता पनियो ले आए हैं। ठीक करी बहिनी, ले आयो, एकदम गटइया सुखात रही है। हम कहेन अब आवत यहाँ तो लाओ मंगाई ली। हाँ। बड़ी जोर पियासी रही जिज्जी, ते तो पूरा बोतलवा पनिये खतम कइ दिहो। अरे बहिनी, पियासी रहेन तबे तो मंगाएन पनिया। और बताओ दखिनहा, अब की तो नैहरे से आवे तहार मने नाहीं कहत रहा, अतना दिन अब की रुकी गयू? का करी हमार जिज्जी, हमार माई आवही नाहीं देत रहीन ही। कहिन बहिनी 2-4 दिन और रुक जा। अब भौजी रुआ कई लागिन ही। कहिन अब एतना दिन बाद आए हो दीदी, तब कुछ रुक जा तबे जायू। तो का करी, सबका मुँह देखे के पड़त है। भतीजी भतीजा हवन हो कहता बुआ बहिन ना जा, बहिन ना जा। नाहीं, नाहीं बहिनी, उ तो हइये बाटे। मूरत ज्यादा बियाजी के मोह हुअत है। भतीजी भतीजा अइसन हुअत हिन कि बुआ उनके जान हुअत हिन, जान लिया। बहुत मानत महात हिन, ऐसे हमरो भतीजी भतीजवा है, आवे नाहीं देते। हाँ, हाँ, जीजी, उ तो हइये बा, लेकिन घरहू परिवार के मनई देखे के चाही। बूढ़वा बूढ़ा है और आपन गदहा रहे हैं। हाँ जिज्जी, उ तो हइये बाय ललका जिज्जी, लेकिन पहिले मनई का अपने घर के देख लिए के चाही, तब दूसरे के देखे के चाही। आई, ये कैसे जाने के कि यही हम कही थे। अरे चला ठीक बा, आपन आपन। और सुनावा, तहार अम्मा उम्मा ठीक है न? बप्पा उप्पा सबही ठीक है? हाँ जिज्जी, सबही ठीक बाय, भैया भौजी अम्मा बाबू भतीजी भतीजा सबही ठीक बाय। हाँ जिज्जी, पाए तो हइये हैं। हमरे अम्मा एक ठे धोती दिहे हैं, दाना, गुड़, आम। तोहरे नैहरा में आम के पेड़ वेड़ बा का दखिनहा? अरे जिज्जी, बगिया तो बहुत बड़ी बाय, मेरे बाबा तीन भाई रहे हैं, सबके साझेन में बाटे, लेकिन जो ना है ये केहू नाहीं ना कि केहू तूर खाई लिए हमसे। जे केहू चुप्पे से कहूँ तूर तार लीस, केहू देख गया, गवा आग लगाई दीस, ओहिमे लट्ठी लट्ठा सब चल जात है। तो एक पेड़ हमरे खेतवे में बाय ना, तो बप्पा वही से तुरवाए रहे, कहिन बहिनी लेहे जा, अपन गलका अलका बनाई लिहू। अब जाती तो नाहीं ना, जौन 2-4 किलो बा अपन लेहे जा। तो हम कहेन ठीक बा बप्पा। अरे तो का भाई बहिनी, माई बाप हुआ, महतारी बाप के ममता अलग हुअत है। जब एक आधो किलो हुअत है ना, तबो कहते कि हाँ बहिनी, हम दुइये आम लेहे जा। हाँ जिज्जी, उ तो हइये बा। अब बहिनी आमे के चर्चा चली बा, तो एक ठी गौनई याद आई गे। और इतना बढ़िया बगिया उगिया में बैठी है ना, और बयार चलती बा, बहुत नीक लागत बा, तो एक ठी गौनई गाउब तो बनत है। अरे हाँ जिज्जी, सुनाओ, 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 तोरे मुँह से तो बहुत नीक लागत है गौनैया। बगिया में छैया अपार हो, बगिया में आई बहार हो, अमवा कई महीना। बगिया में छैया अपार हो, अमवा कई महीना। अमवा महुआ छिउले हरियानी, निमिया जमुनिया लागे गदरानी। अमवा महुआ छिउले हरियानी, निमिया जमुनिया लागे गदरानी। चलई पुरबाही बयार हो, अमवा कई महीना, बगिया में आई बहार हो, अमवा कई महीना। चलई पुरबाही बयार हो, अमवा कई महीना, बगिया में छैया अपार हो, अमवा कई महीना। झप्पन कई झप्पा हो अमवा फरे, एक एक डारी मा 10-10 लागे। झप्पन कई झप्पा हो अमवा फरे, एक एक डारी मा 10-10 लागे। नीचे लटक गई डार हो, अमवा कई महीना, बगिया में आई बयार हो, अमवा कई महीना। नीचे लटक गई डार हो, अमवा कई महीना, बगिया में चली बयार हो, अमवा कई महीना। लई लई के अमवा जमुनिया हिलावे, दौर दौर लड़कई बिनई बिनवावे। लई लई के अमवा जमुनिया हिलावे, दौर दौर लड़कई बिनई बिनवावे। धोई धोई खाई मजेदार हो, अमवा कई महीना, बगिया में आई बहार हो, अमवा कई महीना। धोई धोई खाई मजेदार हो, अमवा कई महीना, बगिया में आई बहार हो, अमवा कई महीना। तो बहिनी, ललका दखिनहा, कैसन लाग हमार गौनई? अरे जिज्जी, बहुत नीक लाग, बहुत नीक लाग, एकदम मन गदगदाइ गवा। हाँ मोर जिज्जी, तू गौनई गावत हू ना, जैसे लागत अमृत बरसत अमृत, बहुत नीक गायू। आज हमार भैया बहिनी तो भर भर के लाइक करिहैं वीडियो। तो भैया बहिनी, जेका हमार गौनई नीक लाग हुए, हमार कॉमेडी वीडियो जेका नीक लाग हुए, तो वीडियो का जल्दी जल्दी लाइक करा, अगर चैनल पे नवा हुआ तो सब्सक्राइब करा, जौने हम वीडियो डाला करी तो तुरंत नोटिफिकेशन तोहे सबका मिल जाए भैया, नोटिफिकेशन बेल ऑन कइ लिहा। और हम मिलब दूसर के वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। हाँ भैया बहिनी, जौन बड़की जिज्जी कहिन उहे हमरो समझे रहा। और राम राम। अब जैसे वही सब कुछ बोल देहे बा तो हम का बोली भैया, हमहू अब इनहू सबके साथे अपने बाड़ी का विराम दीत है और चलित है और घरे दुआरे।